अब तक दूसरे के साथे इलेक्शन में जात रहेन हैं, अब अपनो लड़े लागेन इलेक्शन। अपनो लड़त लड़त हमार कुल गहना बेच देहेन। अब हम कैसे बताउब? अपने माई बाप से बताउब, सारे पंच में बताउब कि हमार गहना बेच के इलेक्शन लड़त हैं। और का कहे हैं जानत है भैया, ये कहे हैं जब तक हम जीतब ना तब तक ई तहार पगड़ी उतरे के ना चाही। ई पगड़ी हमार शान है, देख ले जा सब। अब बताओ, हमार पगड़ी न उतरे जब तक ये न जीतिहैं तब? ई कौनो बात या? गजब मनई है। और काने में क्या देखा, सब बेच देन, रोल गोल पहिने है। जानत होते ना, सोना है, यहू बुलाए लेते सोनार, घरे आई जात है सोनार, सोनार आई जाए घरे बेच देनी है। इलेक्शन लड़त हैं भैया, अब का बताई, हमें बहुत नरक बा। कुल हमार गहना बेच देहेन, चार चार ठी अंगूठी सब में पहिनत रहे, सब हमार खराब होइ गए। सब बेच के आठ अंगूठी धरे रहे, ऐ तो कान कहाँ से ठी चैनो हमार बच गया बा। ना जानत होते तो इहो बेच देहे होते। एकत हम जान ला चोराई के धरे रहे वही अपने लकरवा में। यस मनई हन तो कहे हैं, अब जीतब तो हमही तबे तहार पगड़ी उतरे ना, तहार पगड़ी उतरे ना। बताई कौनो बात या पगड़ी उतरे यही बात पे? कहिया जीतिहैं, कब मरी सास त कब आई आस, ये हाल बा। अबहीं कौनो आशा बा ना, काहे के ताई हम पगड़ी बांधे बैठी रही। बतावा, अब कैसे होए? सब गहनो बेच देहेन, गहना अलग बेचेन। अब कहूँ यसमा होए, खेतियो बरिया बेच के बैठ जाए, हमें समझे ना आया। अब कहूँ खेत बारी बेच के लड़े लगिहैं, तब तो होइ गए। कैसे होए हमार सबके जिंदगी, कैसे चले बतावा? खेतिया बेचे न देब, ई तो पक्का बा। गहना चुप्पे से तो बेच लें, लेकिन अब खेतिया न बेचे देब। हर हालत में खेतिया अपने नाव करावत है। अब अपने नाव होइ जाए, ठीक बना भैया, कौन मनई बेच बाच के उगल नहीं, हमारा एक ठे लड़किया दुई ठे बनेवा होइ जइहैं। लेकिन ये जीत जइहैं, फायदा होए ना, बात ई बा, जीते के चाही। फिर सोची थे नाही, बहुत हार जइहैं, इतना सब चला जाए, दुनिया लेके बैठ जाए, लेकिन केहू ईमानदार नाई ना, सब खाइन वाले बाटेन दुनिया में। फिर जाए द लड़ी ले, न होए तो अपने बाबू से बताए दे, खेतवा न का बीघा धई देइहैं। सही कहत है, हाँ, बनत बा, ऐसे बने तो खेतवा चला जाए, फिर तो खेतवा बने। जब जीत जइहैं, वो आई जइहैं इलेक्शन में, वो विधायक बनिहैं भाई, विधायक। मोदी, ई पगड़िया मोदी के शान है हमें। योगी बाबा, योगी बाबा, जौन सब कहत ही हो, हम योगी बाबा भुलाई जाए, हमें मोदी याद आवत है बस। हम मोदी के जानी थी, मोदी के देखे आई गए रहे, लेकिन योगी से कबो मिली ना है। सोचे थे योगी से अबकी जाके मिल ले, ठीक बा। अगर ये अबकी जीत जइहैं, तो योगी बाबा से पक्का जाब गोरखपुर में मिले। और गोरखपुर में रहत, पता ना लखनऊ में रहत है। अगर लखनऊ में होई तो लखनऊ में जाए मिलब, लेकिन अबकी योगी बाबा से मिलब जरूर हम। और काहे से हमार आदमी उनके साथे इतना उ करत हैं, उनके साथे इतना हमार सब गहना गीठी बेच देन। अब खेते लगा लगा दुइ चार मनई आ चुके हैं हमरे हियाँ कि पार धरत हैं खेतवा, बेचत हैं खेतवा, हमें पता ना चली। आवे तो आज पूछी, खेतवा धई के तू विधायकी लड़बे? अब आज पता लागे का होत, कैसे होत है। अब भैया इतना इतना गाड़ी चलत का सेते में चले, ओहू के तेल पानी लागत है, उहो तो जाए अपने आप। अपना के अपनो घूमत हैं, दुई में चार मनई और लइके घूमत हैं। जेकरे घरे खोइए ना, ओहू जान ले घरे विनाशय होए वाला बा। यस बतावा, यस बनत है ना, अपना बेच बाच के बैठ गए, जो बेचारे दो चार थान गहना धरे, वो बेच के कर दे। और 50 ठी गाड़ी कम से कम लेके आगे जाते हैं, 50 गाड़ी के तेल पानी डीजल, और केहू कुछ कहे, केहू कहे कुछ खाए, भूख ऊख लाग बा, कुछ दे दा, कहाँ से काव कह दी बतावा। अपना तो विधायकी लड़त हैं, हमहू को हम परेशान कइके धई देत हैं, बतावा। ठीक बा, चलत है, सब भैया सपोर्ट देत जाए, जीत जाए एकदम। फिर आगे वीडियो मिलित है, हमारे चैनल सब्सक्राइब करके जात जाए। तब तक के लिए जय सिया राम।